मार ले, मार ले, मार ले, मार ले। राम, जय राम भैया, ठीक है? जय राम, जय राम। और भैया? अंगूठो लगवाना क्या? अंगूठवा यार, हमार पता ना का निकाल लागत ना है ना, फिंगर जो ना बहुत कम लागत। पिछली दाईं मिलबे ना भो गल्लवा। हाँ। अब की चला अंगूठा लगाता है, जानता है? हाँ। हाँ। आ जाए हो। तो? चला फिर यार भैया, चला। रसनवा। अच्छा सुना है, क्यों जान लिया? ई पिछली दाईं तो मिला रहा गल्लवा कि नहीं मिला रहा? मिला रहा यार, 2 किलो कमे तो दिया थे हमेशा, हमेशा यार गल्ला। का डाँड़ी मार लिया थे? डाँड़ी मार लिया थे, ओमा का है, तोरे कांटा में देखाई जो ना है, मतलब 20 किलो 300। और उ सार दूसरे बनिया के दुकान पे ले जाए, उ सार 17 किलो ठहरत है। तब की 15 किलो ले गए जानता है, 20 किलो ठहरा है। हाँ। और का? 15 किलो में 20 किलो? और का? तो यार तोहार फायदा है फिर भाई। हाँ, अब की चलो पता हमरे सबके कम हो जात, तोहार ज्यादा हो जात हो। नहीं, नहीं, ऐसा नहीं। हाँ, ज्यादा हो जात है। 20 किलो लेके 15 किलो ठहरा। यस कहा यार, तो कहता 15 किलो लेके 20 किलो ठहरा। तो चला, देर ना करा, जानता है? चला यार। लागत है, हाँ, चला। चला भाई, चला भाई, तो गोड़वो टूट गया है भाई। ए यार, ये चीजिया भुलाई गवा गया यार। चला, ओका रसनवा जवन आवा, ओका बाँट दीन जाए, नहीं तो फोन आवता है बार बार, सस्पेंड हो जाबे जे कोटा सोटा सब सारे। कोटा ले आज चला, मैं तौल इनके तो आज चला। चला, ओका अंगूठा अंगूठा लगाओ, ओका सारे नहीं, एकदम हालत खराब कर दिया। फोन, फोन चला, 4 दिन हो गया, गल्ला है। और बरत ना, ना। पहले तो जाए घूमत आया हुआ ससुरारी, तो का बांटवा राशन? अरे क्लेम हो जाए हमरे ऊपर, जानता है, घबरा गया मामला। एकदम मारे हैं फोन करके चाचर के दिमागवा पागल हो गया, रात के नींद नहीं आवत मुझे। अरे यार, दो तीन फोन हमरे लगे गौना से आवता है यार, हाँ? बिसावा गाँव से बहुत फोन आवता है राशन बांटे का। चल। हाँ, चला। मशीन से लाग गया है, लिखा, लिखा पढ़े रखा। जा पहले पर्ची वर्ची काट लीजिए। सुना? हाँ। 2-2 किलो कम तौल्या। 2-2 किलो का बोरा में पानी मार दीन जे चार बाल्टी सारे को, ऐसे वजन होइए। तो कौन मतलब निकला हुआ? वैसे तो मुँह तू गल्लो बचाए ले बस 2-2 किलो। ओके बदिया मुके अरे वजन होइए यार, जहाँ 50 रहे 1 कुंटल होइए। हाँ? उसी, उसी बनाओ। ले आ, जल्दी। हाँ। गौना वाले को बताए रहा, हाँ? हाँ, गौना वाले को बताए क्या हो रहा है? फोनवा वोनवा बताया, हाँ? हाँ, फोनवा वोनवा कुलिन बताए दे यार। ठीक है। पूरा सब बया वाला, हाँ, आवत है, केहू देखात तो है, आवत है, हमें लागत है, राशन कार्ड ले आओ। हाँ, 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 आवत है, उठाओ ले। सुना, हाँ। गेहुआ, गेहूँ बाँट दिया, चौरे बचत है, गेहूँ एको मिलबे नहीं करता है। हमें तो चीनियो चाहिए, पप्पू कह रहे चीनियो चाहिए, उनका शुगर ही है, हमें तो चीनियो चाहिए। तो चल, पप्पू बुलाई लिया ना, हाँ, चलो, चलो, चलिए। बुलाई ली। हाँ, देर ना करा। आवा। चले रहा। चला। चले रहा। यार, बोरियो उड़ जाती है मुड़वा पर से। सुना, अब की अगर चालाकी किहे कोटेदार, हाँ। तो बिना लथेरे माना ना जाए, पहले तौलवा जाए, और गलत काम किहे हुई हैं, तो अरे, उनका कटवा उल्ट के देख लीजिए, चुम्बक लगावा, चुम्बक। चला, ठीक है, पता की है, चला। हाँ। चला। अरे, गल्लो, ये ना चलता, अंगूठा ना लगता है। हमें का पता यार? तो का भीख मांगे लागत है? ये भीख मांगे लागे हो? अरे यार, गर्मी है, महारे बैठा है, अपने हवा बयार खाए के, वहाँ भीख मांगत है। नहीं, हम सोचे बोरिया ओरिया बिछाए के बैठे, हम सोचे भीख तो मांगत का यार, भुइयां में बैठी? तो कलिया बताए कि ना अंगूठा लागी। अरे यार भैया, हम रतिया में सोई गए, तो चल, देर ना कर, चला, चला, चला भाई। बतावा, अब एक और जौन है गोड़वा तो है तोड़ दी, तो जौन है रसनवा फिंगरवा हम लगवाई ले। अरे यार, अंगूठा हमार ला। काहे नहीं तो मिलबो ना करे गेहूं है। गेहूं नहीं है तो आज कोटेदार के हड्डियों टूट दा। कोटेदार जयराम। जयराम भैया, जयराम, जयराम। जयराम। हाँ, आई गए, आई गए। जयराम। आधा गाँव तो बताया, पूरा गाँव बतौबे ना, अंगूठा था। वो खदरिवा का तो रहा बतावे, हम कहे भैया गोरवा है, वो खदरी गाँव में। हम दूसरे सुनन पता पाए हैं। चला, अच्छा, अच्छा, क्या जुनाई का, ले अंगूठा लगाओ। हाँ। का नाम है? राशन कार्डवा लाओ अपन। राशन कार्डवा? हाँ। राशन कार्डवा तो ना है ना। नंबर बताओ। वो 8229 9995। ले, अंगूठा लगाओ। बस, लाग गा? तू रहने रहो, हाँ। लाग गा? अब सर्च करे दिया। लाग तो गा? हाँ, चला, सबमिट। 15 किलो बताओ ताई। ठीक। ए, 15 मिलबे करे, खाए जाबा तुहिन तो का 20 मिले? पाँच का करबा तू? अरे भैया, तीन ही यूनिट तो है तोहार। घरे में पाँच परानी है, तू 15 किलो देबो के काटे? 25 हुआ था यार। तीन आदमी भैया, ओका जाके तुम वहाँ बल्दी जाओ, ओका सही करो। चिंता ना कर, जांच करो। बारी बारी आओ, नंबर बताओ। नंबरवा? हाँ। 2071 3219 9995। ये का हो, 95? ओके बाद 98। ले, पटवा ज्यादा बाहर तो गिनती है। नहीं, दो गिनती जो ना, 98 मतलब दाबा नहीं तो उबे नहीं करे, मांग उठवे। ले, ठीक है, ठीक है। बस करा नहीं, तू डो मशीनिया हमार सरकारी ना है, लाग गा है। लाग गा है? हाँ, लाग गा। अंगूठवा गोड़वा के लगाई दी। नहीं, अंगूठा नहीं लगो। चला। पर्चिया? देते ही पर्चिया। कहो, 10 किलो देबा हमें? यार, तो दुइये जने, तो दुइये परानी का है? जा। अरे, दुइये परानी ना, हमार बेटौना नहीं ना, वो तो 5 किलो लागे। आधार कार्डवा लगवाए रहे भैया। आधार कार्डवा लाग है ओके। तो हमरे एक मशीन ना शो करता, देख लिया। जब पैदा ना भरा तब ओकर आधार कार्ड बनवाए ओकर जन्म कुंडली तो बनाए रहे ना। हाँ। हाँ, चल। किनार हुआ, 10 किलो लेके। ले भाई। हाँ, हाँ। कहाँ रहा भैया तू? अंगूठा उठा लगवा दा, अरे घर हन कहो पे। अंगूठा लाग गया, रुका। मिक्सचर करे में रहे। जौन सिखाए आ, वो सीखिए। ना यार। ये काम ना होत यार। हाँ, ईमानदार आ तू हो न हो। ले, अंगूठा लगाओ। छोड़ा। हाँ। कोटेदार? हाँ। ये अंगूठवा के हमरे रेखा घिस गया है। तब? गोड़वा में गही चोटाए। हाँ। आ ई जमीनिया परत ना, एक बेर रेखा बनिया ना, फिंगर ऑफ the का हेलीकॉप्टर से उतारा रहा तू? अब भाई ना लागत है, का करी? ला, एका देखत ही लगाई के। हाँ, एक लगाओ। उठाउबा का? फिर नाहीं लागत बा। अरे यार, नहीं लागत है, सब लगावत तो ही, कैसे आ ना लागत है, का देखा? चल, छोड़ा। लग गा। लग गा? यही हाथे हाथ में नाश्तो बदिया है। चला, सनो सनो देबा कि हियाँ बैठे रहबा? या 25 किलो तो आ रहा है। हाँ, 1 मिनट तो काट दे, हाँ। यार, भैया, छह परानी यही। छह परानी हो, चाहे 10 परानी हो, 5 किलो तो ज्यादा मिलबे ना करता। अरे, 5-5 किलो बचा के जौन धरा था अपने ते रही था। हाँ, ओकर पता नहीं था। ठीक है, रखा। जा, तो आज मिले। इतना समय ना न केहू के लगे, चल के बात आ, राशन, राशन दिया। इनका बता दिया हो, ना समय तो अंगूठा लग गया, जा। अंगूठा लग गया, अब राशन आएगा। ये खोए तो इतवार का आ जाए, नहीं फिर ना आए। इतवार का उबे? हाँ। तो व्यवस्था से उबे फिर। हाँ, हाँ। ठीक, ठीक है। अच्छी बात है। और क्या हुआ हो? तुमने मुझको गोहराया ना रहा? गोहराया रहे ना यार, उबे ना। अरे यार, ये तीन चार दिन दिखाने यार। बैठा रहा, नहीं फिर चला, जौन आया का बांटा जे कर। ए, चला यार, हाँ, जल्दी चल, यार। चल, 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 अब देर का दूसरे गाँव में लगाओ, क्या हुआ? अरे, कोटेदार रुका भाई। का यार, यार? तू कहाँ पिछड़ा रहा है? हमें बताए, हमें बताए रहा है। अरे, का घरे घरे जनवाई, और कौन जनवा जावे, कौन के धारा भाग? पूरा गाँव बताए रहे हैं। हैं? हाँ, बताए रहे। पूरा गाँव बताए के है, हमको क्या लागत है? गाँव बताए रहे कि हमसे गाँव बताए रहे? चिल्लाए रहे, सुनो जी, बैठा, हम बैठा। गाँव गाँव चिल्लाबो करी। बैठा, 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 फट मारा। ज्यादा अखड़ा ना। जल्दी इनके ऊपर भागो। बहुत अखड़ा नहीं लगा दिया। अखड़ा ना, रुका रहा। हाँ, रुका ही। बताओ, बंद करी है, ऊपर से नर्राबो करी। संझा के उबा, मशीन खोला, समय लगा, संझा के आवा ही 3 बजे तक है। 10 मिनट रुका रहा, मशीनिया ऑन हुए देबा। मशीनिया ऑन होती है। लाओ। ले आ। 20 किलो का एक बना है। हम घरे में सात जने, 20 जने के बना है। अरे तो जवान हमन मशीनिया हमार बताए, वो बताओ, वहाँ ले आधार कार्ड नहीं लागा है सबके? ना लागा है भाई, का अपने घरे दे भाई, ले पकड़ा तो बताओ। आधार बनवाया है सबके? बनवा ना तो। कैसे बनवाया है? जब फिर बनवाया होता तो बनवाया तो एका फीड कइ दे, चेक फीड तुमका देहन कहाँ, ओका खा लिया तू? अरे तो का ओका अपने घरे और का ओका, ओका बनाए चूल्हा में डाल दे। जा। पकड़, पकड़। मशीन पकड़ा। अरे यार, चल के दिया राशन बस। अरे इतवार के मिलेंगे के बताओ यार। आज राशन लिया। इतवार का मिले। आज राशन लिया। हमें समझ नहीं, इनका बताओ। आज राशन लिया, चला। अंगूठा लाग गा है। अंगूठा लाग गा है, का करे, चला। हाँ, एक ये पर्ची दा, लाओ। एक पर्ची लाओ जी इनके। हाँ ना, लिया पर्ची, पर्ची, पर्ची। चला, इनका जाओ। कै किलो है? 25 किलो, 25 किलो। 25 किलो? हाँ, भाई का 25 किलो। रुका। अरे यार, तुम पागल हो बा यार, यार सुना है तुम 25 किलो लिया। ज्यादा है, मन करो। कहाँ ज्यादा है? कटवा भेजबा, जौन 2 किलो कम दिया, कहाँ जाए हो? जौन मिलता जा। जाओ, 20 किलो बांटो, 5 किलो का, चला। ये 20 है यार, 5 है। कोई खाने का समय ना। ए, ये साहब, तुम्हें बताया ही कि 2 किलो काट के दिया कर, ऐसे देवा तो बेकार यार, देखा था, बटवा एकरे नीचे वाला अच्छा। ये हो, देखा था। चलाओ भैया। दूसरे को बुलाओ। पर्ची लाओ, पर्ची लाओ, कै किलो है? 15 किलो है। 10 किलो आएंगे क्या? अरे यार, 5 किलो और दे दिया। अबे, आओ, सब पेट उठाओ, बात तो कर, देखिए, पर्चिया पहले देखिए, कै किलो है? 10 किलो। 18 किलो लिखा है, 00, 18। 10 किलो है यार। हमारा निकाला 10 किलो है। चला। 10 किलो है, का इधर उतारा है, 10 होएगा। ये तो यार 2 किलो बटखरा है यार, तू 5-5 किलो, 10 किलो हो गया यार। ये 5-5 किलो है। तो 5, 5, 10 होइगा। हाँ। बताओ, और कितना लेवा यहाँ तू? 5 किलो और चाहिए ना। 5, 15 कइ दी तहार। हाँ, 15 कइ दिया। दे, अरे भागा, हाँ, चला भाई, तो ज्यादा है। कांटा नीचे है, देख लिया। कांटा वहरी का है, यहरी है। यहरी है यार, का देखता? नहीं, कटवा डबल डबल देखा। हाँ, जा तू, जा। चला, दूसरा नहीं बुलाओ। ले, इनके 10 किलो दिया। 10 किलो कैसे है? 15 किलो, 20 किलो। 12.5 किलो तो है हमारा। हाँ? 12.5 है? ऐसे 12.5 है। अरे, तो पर्चे का बेटा हमारे जो तू दे। ये तो है, लिखैया तू ही है, अब तू कम दिखाता है। हाँ। का यार? यार नहीं, एका जितना लिखे हैं उतना दिया। हाँ, चल, इतना दिया। हाँ, तो 12 लिखा है। 12 लिखा है? कैसे 12 लिखा? 12 में करा, ओका दे रहा है। ओका पूरा जितना लिखा रहा उतना दिया। अच्छा, ठीक है भैया, देखा, कांटा देखा। देखा था। कांटा देखा अपन। कटवा देखा भैया, देख लिया बात। कै किलो दिया था? 20 किलो। 20 किलो, ज्यादा तो दे देती। 20 किलो ना है ना, 20 किलो रखा। फिर वही बात कर। का वही बात? जबरदस्ती ना करा। अरे यार। जितना ये 100 ग्राम लग धरे ना पूरा। पहले सुना। हाँ। ये 10 किलो बाटा, ये 5-5 किलो का है। ठीक है? उड़ाओ, इनके दियो। ठीक है, काटा हमरे कैसे तो बताओ, अब बता। भैया। हाँ। जा, जा कर, दोनों एप्लीकेशन करो, तो जा, लेकिन जा, अब लेके जा। हमारी एप्लीकेशन लिया, लिया। हाँ, जा। लिया। मजबूत कह रहा। हाँ, ठीक। जा। आओ भैया। अरे, आवत ही राजू, कैसे? पर्ची लाओ, पर्ची लाओ, पर्ची लाओ। देते, देते। जल्दी करा था, समय ना हमका। ले। ले आओ, 15 किलो के। कितना? 15 किलो? हाँ। तब की 25 दे रहा, ओकरे बाद 20 दे, अब की कहता 15 किलो? अब की होली बाहर आ, चीनी उनी मिली। होली बाहर से मतलब ना है ना। ठीक है, 15 किलो। हमरे घर में पाँच परानी है। जो यूटियर है, वही पौवा। तब की कहे? लेकिन एक चीज और जान ले, गलत कहे हो बात, हम ऊपर तक ले जा, बता देते तुम्हें। ऊपर जा, एक ऊपर जा बा। चल, चल, तौला बताई। तौला दे। जो यूटियर है, वो मिले। चल, तौला। कांटा। या का बिजली वाले कांटा। ओका ना देखा। हाँ। कांटा इधर रहा चाहिए। हाँ। उधर ना, ना, इधर रहा है। तो चिंता ना करा, हाँ, हमका। बस, ज्यादा है, जा। बिजली वाले तौलवाई देखा। अरे, बिजली चली जाए, कहाँ तौलूबा तू? चिंता ना करा, पता करना, बढ़िया किया, पता कर ले भाई। ठीक, ठीक, चल। ये बताओ, तोहार कितना ठारा? हमार तो भाई 20 दे रहे, 18 किलो ठारा। देखा, 25 दे एकरा, 20 दे, 15 दे, एका तौला ते 12 किलो ठारा था। चला तौला। डंडा ले है ना? अरे, चला बताई इनका। बकलवा ने खोल दिया बा। ये बताओ, हाँ। ये कितना दे है तू? हैं? 15 किलो तोहार रहा। 15 किलो है भैया, रुक जा, रुक जा, वहीं। हाँ, बताओ, बताओ। तौलत भैया। फिर से तौलो। रखा तो। तौलो, तौलो। हटा तू, बात हमें रखे दिया। हाँ, रखे दिया। No, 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 no. कहाँ, कहाँ जा, कहाँ जा, कहाँ जा, भाग के जा फिर। कहाँ, कहाँ जाओ? कहाँ जा था? अब बोला। अब बोला। पीछे, पीछे, पीछे। मार ले, मार ले। मार ले, मार ले। अरे दैया, बहुत मारे। का भा हो भैया? तोरे कोटा के चक्कर में ना टोटा बाज गए हम, देखत हो। अरे यार, एका जान लिया कि अब एका ये गाटर करा दे यार। अब एका चला इस्तीफा दे दी जाए। हमारा यार पुट्ठा एकदम लाल हो गया। कहाँ लाल भाई, पुट्ठवा देखी। बहुत हाल। आज के बाद हम तोरे साथे कोटक न रहब। अरे हम हूँ जब चला इस्तीफा दे के। हाँ। चला इस्तीफा दे के। हाँ, चला। चला।